है तहार घरा हुए। ए मोरी मैया, ई कवन मेर है हो? तू तो बहुत हाई फाई मारत रहो कि पूरा हमरे बंगला बाटे, ई तो झोपड़पट्टी हुए कुल। अरे यार, एकर बात नाई बाटे, ई तो हमार घरे चन्नी हुए। अब घर हमार और अगवा है पूरा, जान लियो, आधे गौवा तो हमार घरे हुए है। समझो बात के यार। ए अम्मा, अम्मा, अरे अम्मा, कहाँ चली गई यार? आओ देखो, हम तुम्हारे खातिर कुछ सरप्राइज लेके आयन है। ए अम्मा, हम चाउमीन खाबे, अम्मा, हम चाउमीन खाबे। चुपाई मारे रहा, वो खायो फैला हरे चाउमीन वाउमीन, जाने कि नहीं? भला भने के तू तो और जरा रहा था, हरदम चाउमीन खाब, चाट खाब, फुल्की खाब। आई अम्मा, अम्मा हमरे कहाँ चली गई? का बात ही बात है? खेतहरी वतहरी तो नहीं गई, गोबर ओबर पाथ है। ए गुड़िया, गुड़िया बिट्टी, बच्ची गुड़िया ना है, कहाँ चली गए? लागत गाँव में खेले वेले गए हुई लड़का की जाति है। ए गुड़िया, अम्मा, अम्मा हो। का हुआ अम्मा, अम्मा करे हो, बहुत अम्मा का महान हो। हैं? ई के हुए रे? ई के का लेके आए हैं? अरे अम्मा, सरप्राइज, सरप्राइज। दहिजरू का पूत नहीं कई, काव फरफराइस, काव फरफराइस? ये भाई, बुढ़िया बकर बकर बहुत बोलती बाटे हैं। रहो बूढ़ा, चिंता न करो, तहार तो हम अच्छे के खबर लियब। अरे अम्मा, जाओ लइका आओ, कलसा वलसा धारी वारी छोड़ाओ। तोहार पतुआ हुए लइका आए, हम कहन कि लाई आई नाई, अम्मा के बुढ़ापे जुआवा पे एक लोटा पानी के दियाई, हाथ गोड़ के दाबी। बताओ, एक ठो बिटिया है, बिहान बियाह गवन कई दिया, अपने घरे चली जाई, वहू के अपने महतारी के प्यार नाई मिला, तो यही मारा हम ले आयन है। तुहां भगवती माई लइके चली जाए, तोहार खटिया निकरे। चला न गयो तू चार के कानी है। तू के करे कहे लइके आया, केसे राय सलाह लियो बाटे? हमहू से एको दफा तू पूछो? और वो लइके आए, एक ठो लड़का लइके आई है साथे। भाई, ये बूढ़ा बकर बकर बहुत बोलत ही, हमसे बर्दाश्त नहीं होता। अब्बे हमरे सीमा के बांध टूट जाई अब्बे, हाँ, अब्बे जान लियो एका। अरे यार, तू चुप रहो, तू ना बोलो। वो हमार महतारी हुए, हम हई अबही जिंदा हई, ठीक बाटे। जब हम बोली थे तो तुहे कौन जरूरी है बोले के? चिंता ना करें बूढ़ा, आज के दिन खाली बोलनी है, ओकरे बाद तो हम दिया माहुर और जइहे ये भगवान हिया। देखा खड़ा है क्या घपर घपर ताकत बाटे, एकरी इन्हीं पकड़ लिया है। देखत बाटे, ना केहू से राय लीस, ना सलाह लीस, ना कुछु, ना कुछु। हम मने बियाह करी तेकर धूम धड़क्का से थी, आ हो गई, का बोलत है, मेहरारू ले आए धरुआहा। बूढ़ा, एक बात तो एका तो जान लियो, धरुआही तो हम होबे करी, लेकिन फिर तोहार हम ना जवन गति करब, जवन गति करब कि जवन कुकुरे बिलारी के गति नाई होत होई। हाँ, तू अबही तो आज जबान चलाए लियो, तुहे हमरे बारे में पता नाई है कि हम के होई। अरे अम्मा, ई बताओ, पगला ही एकदम का? हमरहू तो एक ठो बिटिया है, और आखिर ले आए कहू जिंदगी के तार घाट होइगा तो कोनो बुरा है? हमरे साथे इनके हो जाई, इनके साथे हमार हो जाई, जानियो। और बहुत ज्यादा पंचायत ना करो अम्मा, और सबके भड़काए में भड़काओ ना, ना सबके चढ़ाए में चढ़ाओ। हाँ। हाय रे मोरे मैया, हाय रे दादा, अबही मका मरे 6 महीना नाई भय, साल भर तो इंतजार कर लेते हो। हैं, तू ये छर छरान दे हो मेहरारू बिना कि गयो पट्ट से तिल्ला आयो, चाहत रहो का कि मरी जाए। अच्छा अम्मा, एक बात बताई दी, बिना मतलब के बात ना करो, बिना मतलब के हम बात नाई सुना चाहित, हमें नाई पसंद है, जानियो, बिना मतलब के बात करो ना अम्मा। तू कैसन रहू, तोहरो बारे में जानित है, और हम तो जैसन रहेन तैसन हम जानते है। ओकरे सथवा केहू ई नीक नाई किहो है, केहू नाई नीक किहो है, ओकर चौरासिन किहे रहो। आ दू दहिजरा के पूत, तोकर मेहरारू रही, हमरे सब लाख चौरासी केरन, तोका तो सुख दिए के चाही, तोका तो गुलामी करे के चाही, आरती उतारे के चाही, ते काहे नाई उतारे? उतारे होते, तहूँ उतारे होते, काहे नाई उतारे? तोकर मेहरारू रही, लेके बाहरे चला जाते, कहूँ रहते, कमाते खाते, लेकिन तहूँ टुक रहा, दरिद्रवा ही घर में पड़ा रह गए, पतरी चाटत रहे। दादी, ओ पापा आई गे, पापा। पापा आई गे, पापा आई गे, पापा आई गे, पापा आई गे, पापा, ई के हुए? अरे बेटा, ई तोहार मम्मी हुए। मम्मी, तू कहाँ चली गई रहू, बताओ ई? हमार मम्मी आई गई, हमार मम्मी आई गई, अब हमार मम्मी हमार खाना दे है। देखा ले हाल, यह नासमझ लड़कन के कुछ पता लता तो है नाई कि कवन महतारी हुए, कवन नाई हुए। अरे भतार काटी के बिटिया महतारी हुए, डाइन हुए, डाइन। देखती हो कैसन धपर धपर ताकती है। बुढ़ंचा, तहार तो हम ऐसन खबर लियब ना कि लिए ही अस, चिंता तू करेव ना। हाँ, हमहू तीन चार घर कई के आए बाटी। दादी, दादी, मम्मी आई गई, दादी, मम्मी आई गई, मम्मी आई गई। हाँ बच्ची, मम्मी आई गई, आई गई हमार बच्ची। दादा के तोहरे मारे खुशी के ठिकाना नाई है। यह बस चाहत रहे, जौन चाहत रहे तौन किहिन। चलो यार, तू घर मा चलो, हमरे मम्मी हुआ, बड़बड़ बड़बड़ बिना मतलब को बोला करत ही। ठीक है, इनका आदत है बड़बड़ाए वाला। ना या सुख से रहत ही, ना सुख से रहाई दियत ही। ऐसे हमरे पहिलकी मेहरारू के जीव का अटकी रहत रही। इतना मकर चौरासी किहे रही कि हाँ, करई इतना। चलो डार्लिंग, चलो अंदर चलो। चल बबुआ। देखा देखत हो भतार काटी के बिटिया कैसन घरठौत भई बाटे, जैसे लागत है इनका बाप घर खरीद के दिहिन बाटे कमाई कहिया। हाँ, कान कनिया दलिद्दरे घर के गई दहिजरा क पूत उठाए लाए, भिखमंगिन, भिखमंगिन कहूँ कहिया। कहे के नाई चाही, मनई अरुआहे धरुआहा पठावत है, ठीक है, तो ढंग से पठावत है, गौने के राही पठावत है, लेकिन ई देखा कैसन आई हो, कैसन रुआब झारत ही, जैसे कितना लाद के लइके आ है। दादी, चलो अंदर चलो, चलो दादी। हाँ बेटी, चली था, का करी, हम तोहरे ही मोहन मरी जाइत बाटे, ठीक है, तोहरे महिया हमें मारे ढारत बाटे। कुछ दिन बाद। ए गुड़िया के पापा, गुड़िया के पापा हो, ए गुड़िया के पापा, अब देखा यह लहाल ये सोवत बाटे, एन्हा यस खबर नाई है कौनो चीज के। पूरी रात खर्राटा मार के सोइन बाटे हो, देखो यह दुनिया सोवत है। ए गुड़िया के पापा, गुड़िया के पापा। का हो यार? का नाई हो, ले उठो, खाना खा लो, उठो, उठो। आइन है एक दफा जगाइन बाटे, चाय पियो, ओकरे बाद में फिर तू सोई गयो। मने ई बताओ, बहिरे कुछ काम वाम है, खेती बाड़ी काम वाम है कि नाई बाटे? तुहे इतना खबर नाई बाटे, और तू सोवत बाटे, वैसे मोटाई जाबो कि रहबो? लाओ, लाओ, ले आओ, का का बनाए हो? का बनाएन है, का इहे अचार धरा रहा, तू प्याज ले आएन है, मिर्चा रहा, गएन खेतवा में से तूर लाएन है रोटी, सब्जी उब्जी कुछ रहबे नाई करा, कुछ बनैबे नाई करेन बाटे, का करी? हाँ यार, ई बात तो हइये है, कुल समस्या तो बहुत आई गए है, का करी? कुल अब कौनो कमो मो नाई चलत है, कुल कहाँ से इतना खर्चा आड़ी हम? देखो बाबू, यहाँ के कमाने से पुरिया पात नाई लागी, जानो जवन कमाबो तवन यह नून तेल हरदी मिर्चा धनिया, यही इतने में खतम हो जाए। बूढ़ा हुआ थी उनके दवाई, बस तो बिटिया के बतावे के नाई, कुल बतवाए के नाई, उनके जांगर रहत है। और कौनो काम जो करे कह दियो ना, तो उनके जांगर नाई रहत है, आग लाग जात है, जरी जात है उनके जांगर ये कहिया। हाँ, अपनो सीखे पिंगल है, उठू बिटिया हो के सिखाए पिंगल की है बाटी। हम कुछ नाई जानी तो बाबू, बियाह गौन नहीं सब आपन करी है, अब नहीं सब आपन वहाँ रहना कुल लिया है, हमें नाई लिए जरूरत ना, हम लिया बाय। हाँ यार, बात तो सही बात है, काहे से यहाँ जितना पैसा रहत है, देखत हो, कुल खर्चा होइ जात है, कुल खर्चा होइ जात है। कहूँ मंगरुआ के दवाई, तो कहूँ गुड़िया के दवाई, तो कहूँ अम्मा के दवाई, कहूँ हमारे ही कुछ लाग रहत है, कहूँ सब्जी, कहूँ मसाला, तेल, कुल खरीदही के रहत है। कचाई जात है, हमरो जरा मना कहत है, कहूँ बाहर निकल जाई और कमाई। देखो यार, अगर बाहर नाई जाबो ना, तो हुए चाहे जौन भतरा काटो लोग सिखावे पढ़ावे चाहे जवन, ठीक है, लेकिन एक ठो वस्त्र नाई देहे कि तनका एक ठो वस्त्र दे दे या एक ठो रोटी दे दे कहियो खाए के लिए। और जब भतरा काटो देबो करिहे ना, तो बिहान के ताना बोली मनी कि तोहरे बिटिया को हम तो खवावत रहन। जानो, हमरे लिए जैसे हमरे मंगरू तैसे गुड़िया, दोनों जने हमरे बराबर बाटे। जानो कि नाही, हमार बात मानो और तू चला जाओ, ठीक है, बाहर कमाओ, कुछ रुपया हमें दियो, हम अपन इंतजाम से घर के खर्चा चलाई, और ओकरे बाद भाई रुपया कुछ फेंका बिहार गन्ना वन्ना बोए, हम तो सोचत हन कि पैसा वैसा हो तो ठो भैंस ले आई, भैंस ले आई, दूध अलगे बेचित, और का बोलत भैंस दाम पाई जाई तो अलगे बेचित, जानो। और बियाह करे बिना बहुत अकाजू, बहुत अकाजू बाटे अब, जानो, अब नाई चले भरे बाटे। हाँ यार, उ तो हइया है, अब जाए बिना तो अकाजू हइया है। ढकेलुआ कहत रहा, "भैया आओ चली, भैया आओ चली," बहुत पीछे पड़ा है ना, तो वो ढकेलुआ के साथे चला जाइत, तो उ ढकेलुआ अच्छा पैसा कमात है, महीनवा कहिया 15-20 हजार रुपया कमात है। तो चला जाइत ओकरे साथे, अगर 5000 वहाँ खाए पी लेइत, रूम भाड़ा कुल किराया होइ जात, तब वो 15,000 बचत। और 15,000 जो तुहें दे दिए ना, तो तू अगर कुल मिलानी हाल 5000 खर्चा कर तू घरा में ना, तब वो 10,000 तू बड़े आराम से बचौत, सलिया भरे के 1 लाख रुपया होइ जात। अरे यार, हम तो इतना सिर जाऊ कही, इतना सिर जाऊ कही ना कि तुमसे का बताई। हमरे पास खर्चा जीरो बटा भेली कुछ नाई बाटे, जानो, हमें जवन करे के कुल बचतई करे के बाटे। रुको, ढकेलुआ के लगे फोन करी, देखी का कहत है, कहिया चली उली। चले वाले तो एक साथे चला जाई, अपन बाहर कुछ कमाई धमाई। हेलो, हाँ भैया ढकेलू। हाँ भैया बताओ। अरे ई बताओ बम्बई कहिया जाबो? भैया हमार आज का टिकट बाटा, हम कुल तैयारी बनाई त निकरे के लिए 5 बजे टिकट है हमार भैया। आय यार, तो तू कहत रहो कि का बोलत था भाई, हम जाब 10 दिन बाद, तभी आ जाए तहार टिकट है। भैया काम इतना जोर पकड़िया है ना कि अब का बताई, हमें जाए बिना बहुत अकाजू है। फ्लाइट के टिकट निकलवावत रहे, निकला नहीं, नहीं तो हम वहीं से चला जाइत। हे यार ढकेलू, तो हमहू के लिए चलते हो। चलो यार, हम तो कहते रहे ना तोरे जीव का, हम 15 दिन से अटकी कि चलो, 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 आओ चली, चलो यार, फट से तैयार हो जाओ, कपड़ा लत्ता हुए तो लियो, ना हुए तो रहाई दियो, परा यहीं जाने, चली के वहाँ कपड़ा उपड़ा ले लीन जाई। ठीक है, अच्छा ढकेलू फोन रखो ना, हम तैयार वार होइके निकलित बाटे, ये खाना खा ली जल्दी जल्दी। ठीक, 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 आओ वही लाला के कोठी के मिलो। ठीक है, ठीक। चलो यार, बड़े मौके फोन करें ढकेलुआ कहिया। हाँ बाबू, तो बतिया ठीक है, तू जाओ नीक से कमाओ, ठीक है, हम घर के सारा काम सिरज लिए, तू हमरे लिए ना परेशान होयो, ठीक? घर के जौन करे के तौन हम कुल कइ लेबै। अच्छा खाना खाइ लियो, हम जाए तोहार कपड़ा उपड़ा कुल पैक कइ दी था बैग में हिया। ठीक है बाबू, तोहरा ही सहारा जान लियो, हम छोड़ के जाइत बाटे। ध्यान रखियो, अम्मो कहिया और बिटियो कहिया और मंगरू कहिया, सबका ध्यान रखियो यार। अरे तू जाओ, तू टेंशन न लियो। ले आओ खाना, जौन लुसरे लुसरे चलते हो, गोड़ा में जाँता बान्हा बाटे। खाली हमार खवाई डाँड़ बाटे, वह बूढ़ी भई बछौए नाव बाटे। अब ये वही लड़कन गिनती हुआ थे इनका कि लड़का ही, लड़का ही। बैगन बाढ़े न तो बियाड़ो न हुए। हेलो मम्मी, खनवा खाइ लियो। ले आओ खनवा। भुलुक्का काछबू हरदम ना, खाए तो लेते हो सबका, चबाए तो लेते हो, चिचोरे तो लेते हो, और का चाही? और कुछ धरा उठावा बाटे? जवाना महतारी हट्टा कट्टा चिचोर लियो, खाइ लियो, डाइन कहूँ नागिन बैठी रही हो। ले आओ खनवा, खाइ ले। लियो मम्मी। यती यती बिटिया माधव माधव काम करती हैं घर बाहर, कुल सिरजे बाटी। आ ये वही लड़िकवा हैं, लड़िकवा हैं। ना पैसा के इंतजाम भई, ना हम का बोला था बेच बाच गई, हम बियाह गवन कई के हम छुट्टी कई, जब हम अपने माथे मढ़ी नाई पाले रहब कि मढ़ी पाले रही। अब आज बुढ़ंचा खाना दिहू ना, और जब दे दिहू खाना ना, तो तोहर पकड़ के नट्टी हम दबाई जब मरी जाबो, ही लागे सुलंठी जाबो, चली जाबो भगवान हिया। हाँ। ठीक है अम्मा। भतार काटो, जौने दिन हम आयन, वही दिन हम ऐसन ऐसन ये बात बोली सुनाई। अब खबर लिए बेन कहे हम, यहाँ तो हम जवन मौत मारब ना, जवन मौत मारब ही कि ना ये मरे में रही है भतार काटो, ना ये जिए में रही है। हाँ, ये नहू का जनी है कि हम कैसन पतोह पाएन ना। आ हम उ रामपुर वाली नाई होई कि हमें भूखन मार डरी है, हमें मार डरी है, हम कुल जानित बाटे। अरे दादा हाँ, अरे राम हाँ। आई गयो कहाँ? आई गयो? यहाँ बतुआत हो जाए, कहाँ जाते रहे बतुआत है, खाना पानी पायो? अरे हमारी मैया, क्यों दोसर काहे खाना पानी देई? काहे? अगिया लगावे दाई तो रहत हियो, हमार बुरैया बतुआए दाई तो रहत हियो कि फलाना दुहैया बहुत बेकार है, तो खाना नहीं खाए उनके, उन्हें खावा करो, नहीं यहाँ रहा करो, जानियो, यहाँ दुआरा ना आवा करो, कोनो ई का बताओ, लंगर खाना ना आई हुआ कि चली आवत हूँ, खाई लेत हूँ, अब खाए के फिर जाए बैठत हूँ, कोनो कामो तो नहीं करत बाटू। तोरे जैसन बूढ़ी ना कुछ नहीं करती तो छगड़िया ले जाए चराए लावत ही, तोरी नहीं बैठ के तसला पर ठूस नहीं लेती कि ठूस के बैठी रहे। अरे बच्चा, भूख बहुत तेज लाग है, लाओ दे दो कुछ खाई लेई। कुछ नहीं मिली खाना वाना, जानो खाना बनाई नहीं है। नम, नम, नम। यह हुआ, बुरा करम करो ना, तो बुरा नतीजा हुआ है। यनसे नीक तो हमार कई पतोह रही, बहुत सूर्य मन रही, कबो हमें टेढ़ नहीं बोलत रही। लेकिन हम बहुत गलत करेन, बहुत गलत करेन ओकरे साथे। आज वही का फल हुए भोगित है। या बैठ के गौआई ना करो, जानी कि नहीं? हमार दिमाग मारे हो खराब के हो, तोरे दू जनी मिलके तो हमरे जीव के खैहस बनी बाटू, न मरियो न मरे के साथे गयू। हाँ। मने हम कवन गौआई करी थे रे, घर द्वारवा छोड़ के हम कहूँ चली जाई? हाँ, चली जाओ, जाओ, चली जाओ। हमार मर्दी घर छोड़ के गए बाहर कमाए, वहाँ से कमाए कमाए भेजे, और तोहरे सब बैठ के यहाँ गुचकाओ। हाँ, जानो, अब बनवाई साग सब्जी बनवाई, दाल बनवाई, चिंता ना करो। वही नून रोटी ना खवाए, खवाए, खवाए तो सबका मार हारा वही नून रोटी। चिंता ना करो, यह दिना दिखाई हम। उनसे भतार काटो से कही था दलिद्दर से कि दलिद्दरा चली जाओ अपने मामा यहाँ से चीज उठाए लाओ, चली जाओ चीज उठाए लाओ। अब ये ना कहे हम दुर्गति करब, यहाँ देखो, जवन न गति कही दे, तवन थुअर हम। हाँ। हमारी यही नौकर नरक के बाटे। हम कहाँ चले जाई, ऐसे भागी भागी घूमी जाए कि कौनो बातचीत जैसे हम न करे पड़े, लेकिन ये हमारे करिया चढ़ी रहते। जब मैं हुआ था, तब हमें बोला थी, गाली देती, मार बैठा थी, हम कहाँ चली जाई? कहाँ चली जाई? हमारे समझ में नहीं आवत है। कहाँ चली जाई? हे भगवान, भगवती माई, हमें बटुआ लिया। बहुत नीक करमवा करे हो कि तुम्हें भगवान बटुअर लिया है। अरे, जो बहुत नीक करम किहे रहत है ना, ते चलत पैरुख चला जात है। और तू तो घिन्नी घिस के मरबो, घिन्नी घिस के, एक बात तू जान लियो, तो इतना बुरा करम किहे हो, जानियो। मने खनवा देबो कि नाई देबो? सजवा का खनवा नाई खाए रहन, कल दुपहरिया में पेट पिरात रहा, खाना नाई खाए रहन। चाय एक ठो पी के आई तो खनवा देबो कि नाई देबो, पहले हमें बताई दियो। कुछ नाई खाना पानी मिली, यहाँ बनाए बनाए धरा नाई है कि आया ठूसो खाली। जानियो, दिनों रात हम खेतन काम करित बाटे, हम मरित है, भैंस चौवा राखे ही थोड़े नाई सपरत किया, तसला कोयल उठा डाल दियो, और नाई चली जाओ बोझ घास काट लाओ, छील लाओ। तोहरे जैसन बूढ़ी ना, जाओ देख लो, एक बोझ घास काटत है, शायद गन्नम भाई बाटे, बवारी गन्नम है, छुल के लेके आवत ही। वो बड़की तिवराइन चली जाओ देख लो, बड़े भिनौखवा चली जाती है, झौवा घास छील के लेके चली आवत नहीं। आ तू खाली तसला भर ली लियो, घरे हु आओ कि हमरे हाई जवाब। काहे नहीं करती? आवे हमार सवत बन के बैठा है, आवे बन के बैठा है, हम बैठाइब, अब बैठाइब। यह दिना करती हम अगोरत रहन, यह दिना अगोरत रहन। अबही तो तोहरे चौरासी करित बाटे, अब वनहु भतार काटक बिटिया के चौरासी करब, चिंता न करें। जाए अपने ननियौरे से जेवर गहना कुल उठा के लेके आवे, तब उनका ये घर में रहकु त है, नहीं तो जवन मार मारब, जवन मार मारब ना कि उनके हड्डी पसली दुखाई, तूरी तूरी के हम मारब। ए गुड़ियावा, गुड़ियावा रे! का हुआ अम्मा? का हुआ अम्मा? नहीं, यहाँ भौजी, यहाँ माई, यहाँ, यहाँ रहो, यहाँ रहो। का हुआ अम्मा? बताओ। बतावे की है ना कि जाओ अपने मामा हियाँ और जाए के अपने मामा से कह दियो कि जवन जेवर धरे है तोरे महतारी कहिया, मरल की माई कहिया, उ जेवर सारा दे दिए, हमें तोहार बियाह करे बाटे। जानियो, हमरे पास इतना रोकड़ा नाई धरा है, और न तोहार मामा लोग कमाई के दिहे बाटे। जानियो, जा तो जो जेवर दिए, हमें बियाह गौन तोहार करे बाटे। तब वही लागे लौट के आयो, और ना आयो ना वही बूढ़ धस मारे नारा पखरा ले लियो। जानियो, नहीं तो घर ही में तुम्हें पेट्रोल डाल के फूंकब, एक बात जान लियो। अगर लौट के घरे चली आयो तो बिना गहना लिए। ठीक है अम्मा, जाइत है। जाइत नाई है, यही लागे जाओ, यही लागे जाओ, और जेवर ले लियो तब वही लागे लौटे आओ, और नहीं लौटे आओ ना। हे बच्ची, बच्ची गुड़िया, कहाँ जाती बेटी? कहाँ जाती बाटे? जाती है जेवर लावे, और कहाँ जाई? ए बच्ची गुड़िया, ना जाओ, हमार बच्ची चली आवो। ए बच्ची। जाए दियो का, जानी कि नहीं रुआता ना। नहीं तो ही लेके आओ दियो, हम कुछ जानी तो वाली तो नहीं, हमें जेवर चाही तो चाही। अरे बाबा, रोक लियो बच्चा, रोक लियो, ना जाए बाबा, जेवरिया नहीं दे है, केहू नहीं दे है, नहीं दे है बच्चा, रोक लियो। ए, हम जेवरिया नहीं दे, हम यहाँ कैसा नहीं, जहाँ लेके आवा, हमको जानी तो वानी तो नहीं बाटे, कई दिन लेके आवा तो लेके आवा, जेवर चाही तो चाही। अरे बच्चा, तोहरे गोड़े गिरी तो हमार बच्चा, हम बुला लियो बच्चा, रोक लियो, तोहरे गोड़े गिरी थे। चलो, तू हमरे गोड़े ना गिरो, तू हमरे गोड़े गिरे लायक नहीं हो, तोहार मुँह नहीं है, थोबड़ा तोहार नहीं है कि तू हमरे गोड़े गिरो। अरे हमारा बच्चा, अरे हमारा मैया, अरे दादा। अरे तब भगल बनाइबा ना बूढ़ा, अब एक्कै लात दिहल बाटे, अब एक लात अब धई दे चचवा बाबा तो तोहार परनवा निकल गई। अच्छे से एक बात तो जान लियो, हाँ, हमें भूजाओ ना, बस एतने के बात है, चुप्पे मारे रहो और ज्यादा चिल्लाबो तो हुमुक देबो, बस निकल जाई तोहार परनवा वही लागे। हाँ। अरे राम हो, अरे राम हो, अरे राम हो, लागत है हमार हार्ट अटैक हो जाई। अरे दादा, दिमाग के नस फट जाई। तू भला मरबा बुढ़ंचा, तू नाई मरबो। तू ऐसे जब तक सबका खाए ना लेबू, चिचोर ना लेबू, तब तक तोहार मौत नाई होई। आय, ई बुढ़िया लागत है मरी के का? चलो बहुत बढ़िया भय, खतम होई के घर के कूड़ा कचरा, बहुत बर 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 बोलत रही। चलो बहुत बढ़िया भय, जौन हमें पकड़ के कर चेंचा नहीं दाबे पर अपने मरी गई। खाना पानी तो खाए है यही, अब दुई कुहुक रोई ली ताकि भतरा काटिन कोनो गाँव के मेहरुआ कही ना पावे। अरे हमारे अम्मा, अरे हमारे अम्मा। अरे का हो दुलहिन, का भा तोरे बूढ़ा कहिया? अरे हमारे अम्मा, बूढ़ा हमारे, हमारे सब का छोड़े का चली गई रे दादा। अरे हमारा बूढ़ा, अरे हमारा बूढ़ा, अरे हमारा अम्मा। ए बच्चा, ना रो, का करबो? जब तक तोहार रही, तब तक तोहरे लगे रही। केहू यहाँ रहा नाहीं आवा बच्चा, ना रो, ना रो, का करबो? अरे हमारे अम्मा, बूढ़ा दुआरिया रखावत रही। बूढ़ा के सहारे घर छोड़ी के दादा, चाहे जहाँ जाते रहेन रे बापाई। अरे भाई देखो, अब लेटाओ यहाँ लाइके खटिया पहिया, ठीक है? अब जब तक तहार बूढ़ा रही तब तक घर रखाई, अब तहार बूढ़ा गई, ठीक है? तुम रोओ ना बहुत ज्यादा, ठीक है? नहीं देखो तोहरो तर तबीयत हो जाई खराब, कौनो फायदा है नहीं। अरे हमारे काका, हमारे बूढ़ा बहुते नीक रही रे दादा। ना रो दुलहिन, ना रो। कहाँ गई गुड़ियावा? अरे अम्मा, का कही? भेज देई। तो भाई बिटिया भेज दिया ना, गई बाटे। अब देखो, अब फोन करी थे, बोलवाई थे। कैसे हम अपने नानी के घरे जाई? अब हमार मामी मारे लगी है, हमें भगावे लगी है। हमरे समझ में नाहीं आवत, हम काव करी, काव न करी। मम्मी मार मार के डंका बजाए रहत ही हरदम। मामी लोग भगाए देती, हम कहाँ चली जाई भगवान जी। हे गुड़िया दीदी, तू आयु है? कब आयु है गुड़िया दीदी? चलो घरे चलो। हे बच्ची रीमा, हम कब्बे नाहीं आए न, यही बगिया में बैठी है। हिम्मत नाहीं परत कि घरे चली जाई। नाहीं दीदी, चलो घरे चलो। ही बताओ, छोटकी मामी है घरा? हाँ, वही तो है घरा, बड़की मामी तहार है। ठीक है, तब चलो, आओ चला जाए। हे मामी, मामी हो। के हुआ दादा, आज पहुँच गवा ये मामी, ये मामी। काव केकरे मुँह धधाई, ये चरचराई गवा। अरे मामी, हम ही हुई। का हुआ बोलो, कोनो काम है का? मामी हो, वो मम्मी वाला झिझिया दे दियो हमें। हमार दूसरकी अम्मा कहिन जाए के ले आओ अपने मामी से। कवन चीज, कैसा चीज? बिना मतलब के हमरे दुआरे आए के रोज घे घे करव न, जानी कि नाहीं? हाँ, यहाँ बदनामी ना करो, हमारी इज्जत बदनाम ना करो, समझियो? चली जाओ अपने घरे दुआरे। चीज गाना, चीज गाना हम न देब, तोरे माई रही तब हम कहिया नाम नाहीं देब। हमें बियाह में मिला रहा, और तोहार के चीज गाना, तोरे माई के चीज गाना। जैसे दिहे रही जेका तैसे जाए मांगे, हमें नाहीं दिहे रही ना हम जानी। अब बिना मतलब के बात हमसे करी भर ना, चली जाओ गुड़िया यहाँ से, हाँ। जाओ अपने घरे, बतकही की हमरे दुआरे बतकही ना करू। और रोज रोज के करकच हमें नीक उक नाहीं लागत, जानी कि नाहीं? और आए के जोनी है बगिया वह, बगिया वह, खरियाने वह, खरियाने बैठा तू ना। हमरे गाँव देखाए न पड़े, पकड़ के झोंटा तार हम उखाड़ लिया वही लागे। मामी, चिजिया दे दियो। नाहीं मम्मी हमें मार डरी है। कहती जाओ चिजिया ले आओ, जाओ चिजिया ले आओ। हम का करी मामी, कहाँ चली जाई? कहाँ चली जाई मामी? देखो भाई, हमरे दुआरे आए भलभलाना ना भाई है, डंडवा से तेज डंडा हचक देबे, मुड़िया उड़िया फूट जाई, जानी कि नाहीं? भइने हो तो जगइत बाटे इज्जत, दूसर के हो तब ली पकड़ के झोंटवा चरचराए के नोच लियइत वही लागे हम। ए बच्ची गुड़िया। हाँ मामी। हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ, तू बात बताई। आई तो मामी। सुन लियो गुड़िया, जवन तोहरे महतारी चीज रहा, उ तोहरे नानी लइका है, तोहरे महतारी से हमें ढेरी हमरे बियाहे में हियाँ। तब जब हमरे बियाह में दे उठा, पूज पाज उठा, तो अब चीजिया हम वापस काहे करी? तोहारी अम्मा जाए तोहरे नानी से मांगे ना, नहीं बड़की मामी से मांगो, हम काहे देई? हम नाहीं देब। मामी, जौन भी भय ना, बहुत गलत भय मामी, बहुत गलत भय। देखो चीज काव काव करावत है मामी। हे, कायदे में हमरे द्वारा पर से चली जाओ, टूटा सरापो ना, नहीं तो अब हम पकड़ के झोंटवा तहार नोच लेबे, एक बात तू जान लियो, हाँ। बहुत तो तुम्हारे वैसे चपर चपर बोले थे, इतना हमार सुने उने का आदत नहीं बाटे। और जब भतार काटा, इनका मुँह से गरिया निकलत है, अंत संत हम बहुत बचाए के राखित बाटे। एक बात जान लिया, हमरे इतना जो गारी वारी दे नहीं पावत, हम बहुत गालक जोर है, और बहुत गारी देइत है, सांस में हजार गारी देइत बाटे, हाँ। जब भतार काटो सिखाई सिखाई बोलवावत हैं, वो भतार काटो काहे नहीं देत हैं चिजिया, काहे नहीं देत हैं? अपने दुनिया मारे खरती धरे हैं, अपने पूते बेटिया कफनिया आवे खरती धरे हैं, काहे नहीं देती? ए छोटका, तोहार हम बहुत सुन लिए हो। हम जब बोली भी चढ़ी सुनाइबो ना, तो भाई ठीक नाई खाई। हम तोहरे मर्दे कमाई नाई खाई थे, अपने मर्दे कमाई खाई थे, अपने जगह जमीनी में बाटी के भतार काटो, हमें के कुछ दई नाई दिहे बाटी, जानू। हमार लिए के सामान कबो देहा नाई है हमें कुछ। देखो भाई, हम तुहे कुछ नाई कही थे, जानू, तू अपने हिस्सा बखरा में रहो, हम अपने हिस्सा बखरा में, तू अपने मर्दे फायु, तो हम अपने मर्दे बाटी, जानू। और बीच में हमरे झगड़ा में हिया, तू हम बोलावे नाई जाई, तू कूदा ना करो। अदू भतार काटी तोका के बोलावत है? तोका हम कोनो जिंदगी में बोलायन? अरे तोकरे मरे दिन हम तोकरे दुआरे अपना जाई, जाने कि नाई? हम तोका ऐसे बराई दी थे जैसे गंदा मनई बराई दियत बाटे, जाने? तोकर जरूरत हमें नाई है, तोकरे वाल 72 जनी हमरे हियाँ हैं, जाने? आ दाल भात हुआ तो पूरा गँउवा के मनई तैयार रहिए खाए के लिए। भतार काटो, तरसो तो तू तरसो, धसी तो जाती हो। मर्द हर कियात कोहियात है, टीबी हैजा पकड़े है, लड़के वहर कुल चरचरात है, हर वहर कहूँ मारा जाते, कहूँ पीटा जाते, कहूँ कुछ होता, कहूँ, और तू अपना वहाँ जैसे चिजिया धइल है, दूसरे का आए लूटियो, तैसे भगवान तोहरा सुफल नाई करे है और ना करी है, जमाने पूत चला गा तोहार। भतरा काटिन से केतनो सोचो, ना बोलो, ना बोलो, ना बोलो, लेकिन कनिया चढ़ी रहतिन। हाँ, कनिया चढ़ी रहतिन, नैहर सासुर चाट पोछनी खाई ली, और हम्मे चलत ही बोली बिसेड़ी सुनावे। नाही, तू केहू के कनिया नाही चढ़ी रहतिउ, ना केहू के बोली बिसेड़ी सुनाओ, ना केहू कुछ कहा। कहबो तो पइबो, एक बात जान लियो, नंदी हम तोहार नाही होई, ठीक है? रानीपुर वाली नंदी रही, बउरही रही। अब हम हई चापटर, एक बात जान लियो, हम जेठान होई, जाने, एक ठू देबो तो 100 ठू पइबो तुहू। हाँ चली हे बच्ची गुड़िया, हाँ चली, हाँ चली। तब हनवा आई के प्रीतिया कहत रही ना कि गुड़िया दीदी आई हैं, बगिया में बैठी हैं, तो हम कहें तनी जूड़ होइ जाए तो बजाई थे, बोलाई लाई तो है। चलो बच्ची, आओ चली हमरे घरे चलो, परेशान ना हो बच्ची, ये नाई देहैं चीज, वो जानियो कि नाई। कुछ दिन बाद। अरे हमारा मैया, अरे हमारा दादा ए, अरे हमारा दादा, पेटवा पिरात रे बाप। अरे हमारा दादा ए, आह, आह। ना रो यार, ना रो, चलो दवइया कराए लाई बंगाली हियाँ से। अरे दादा, ई बंगाली हियाँ से दवइया कौनो फायदा नाई करत है। अरे हमारे दादा, अरे हमारे मैया, लागत है अब मरी जावे। अरे हमारे बप्पई। यार देखो का करी, बहुत परेशान ही। गन्ना उन्ना के पैसा रहा तो उठाई के अपने अम्मा के दवाई में लगाई दियो। आखिर तार अम्मा नाई बची, भैंसियो बेच के वो लगाई दियो यार। लगे एको रुपया नाई, का करी? गए रहन झिंगुर काका से, कहत रहन, "काका ना हुए हमारे 1 बीघा खेत ले लियो और हमें पैसवा दे दियो", तो कहत, "भाई मेरे व्यवस्था ही नाई बाटे।" करी तो का करी यार, तार भाई लोग मारिन मिटाई दीन, अम्मा मिटाई दीन एक किनारे से यार। तू हमेशा अपने नैहरे के लोग के छायु चोपियो, वही सब मिलके इतना मिटाइन कि काव कही। ई बताओ, तीन तीन ठो लोन निकरवाई लीन समूह कहिया, रुपया खाई लीन, किस्त यक्को नाई जमा करत है। हम जमा हम करी तो परेशान हम बाटी, का करी, कुछ होयो तो नाई सकत है यार। अरे बाबू, अरे दादा, पेटवा हमार फाटी जाई रे बपई। आहा, अरे हमार मैया, कौनो बेवतिया करो रे दादा। हाँ यार, कौनो बेवत करित बाटे रे, तोरे नैहरे के मनई यसके मिटाइन, यसके मिटाइन न कि काव कही। ऐसन उनके सबका नाई करे के चाही। लेकिन का कहतू ना बाबू, कहतू ही तो वह चिजिया बेच के ले चली, तार दवैया कराए दे। अरे हमार बाबू, चिजिया रहे दियो, परा रहे दियो, दू ठो बिटिये हैं, दू ठो लड़के हैं, कामे आई। अरे यार, तहार जिंदगी न रही तब वो कामे का आई, का कामे आई? जौन भैया तवन देखा जाए कि बिटियन के बियाहे को लड़कियन के देखा जाए। बाबू जवन मना कहे तवन करो रे दादा, लेकिन हम्मे बचाई लियो। अरे हमारे बप्पा, अरे दादा, अरे मैया, हाँ, अरे दादा। ठीक है बाबू, लइके जाई था हम सोनारे यहाँ, फट से बेच के ही और पैसा लइके आई था, तुरंत लइके चली था हमार बाबू, तुरंत लइके चली था तुम्हें। 1 घंटा बाद। आई गयो बाबू, लायो पैसवा। अरे दादा, ई काहे मुँह लटकाए हो? हाँ बाबू, आई गए। का भाई, का भाई, काहे रोवत हो? का बताई छोटका, ये हमार तोहार जौन करम करा गए रहा, वही फल हुआ। लइके गए ना चिजिया बेचे। तो का है, बेचो काहे नहीं? का बेची, कुल चिजिया गिलंट निकल गए। चनिया वाले पर कुल चानी के पानी चढ़ावा रहा और सोनवा वाले कुल सोने के पानी चढ़ावा रहा। ई कुल हमरे सबका जौन करा के वही करनी के फल हुआ है, फल हुआ है। का करबो? अरे दादा, अरे मैया, अरे मोरे दादा, दई दिया हुआ तब नीक रहा। अरे बाबू, अरे रमवा हो, ये कुल जौन करन होई, करनिया का फला होई, रे दादा। दई दिया हुई तो तब ठीक रहा। अरे हमारी माई, अरे दादा। ना रो, का करबो? जौन कमानी हुआ तौन तो भोगही के बाटे। अब वही का हो भाई, और भोगे के लिखा है भाई, और भोगबो। तुहू भोगबो साथे, हमहू भोगबे। बहुत गलत किहन अपने जिंदगी में, बहुत गलत किहन। दे दिया वही चीजिया तबे ठीक रहा। आज सब पूरा परिवार रहत हमरे साथे, हमहू का ऐसा न भोगे पड़त। अब बताओ का करी? अब बताओ का होई बाबू, हम मर जावे, जीवे नाही, मर जावे, हम मरा नाही चाहित बाबू, हमें बचाई लियो। नाई मरबो नाई, सोखा काका कहत रहे, अयोध्या जी के लगा कोनो नया हॉस्पिटल खुला है, वहाँ फ्री में इलाज होत है। बाबू, हमें लई चलो, लई चलो हमें। बाबू, कुछ आराम है? हाँ बाबू, जब से सुइया उइया लाग है ना, तो आराम है, दर्दिया उतना नाई है, लेकिन बहुत जल्दी ऑपरेशनवा करवाए दियो हमार, नहीं तो हम मर जाबे। नाही बाबू, ऑपरेशनवा तहार अब होई जात है। उ का है ना, जोन हॉस्पिटलवा के मलकिन है, जेकर हॉस्पिटलवा हुए, वह आई के निरीक्षण करत ही, ओकरे बादे फिर ऑपरेशन होत है। हाँ बाबू, भगवान उन्हें खुश रखे, अपने जिंदगी में बहुत आगे बढ़े, जेकर भी हुए। ए, ई तो गोगई जात है। ए गोगई काका, ए गोगई काका, अरे यहाँ, यहाँ कहाँ यार? अरे भैया, हम आए रहन दवाई लिए, हमरो दवाई यहीं से चलत बाटे। तू यहाँ कैसे? अरे काका, ये मलकिन के ऑपरेशन करावे के है, पेटवा में कैंसर होइ गया है ना, तो वही का ऑपरेशन करावे लेके आयन बाटे। हाँ, हाँ, ऑपरेशन कराई लो, बहुत बढ़िया हॉस्पिटल है भाई साहब, बहुत बढ़िया हॉस्पिटल है। दिया करिए केतना रुपया एक नहीं लागे के, खाना वाना सब यहीं मिलत है, बहुत सुकून के जिंदगी है। अच्छा हे काका, ई केकर हॉस्पिटलवा हुआ, इतना बहुत धनी आदमी है का? आय भैया, तू नहीं जानत हो का? नाही काका, हम तो नहीं जानित है। अरे भैया, ई रानीपुर का एक ठो बिटिया हुआ है, ठीक है, विदेश से पढ़ाई कई के आई है, गुड़िया नाम है, वह हॉस्पिटल खोलवाइस है, पूरी दवाई निःशुल्क चलवावत बाटे, ठीक है, ऑपरेशन ऑपरेशन कुल अपने करत बाटे भाई, बहुत अमीर बिटिया है। जाने, कहित बाटे कि एक एक इंसान के पहचानत है। अब आई देखो, चाहे निरीक्षण करे, देखो ओकर बोली भाषा। अरे बाप रे, तब तो हमें मरन छुट्टी है। अरे नाही दुलहिन, एकदम टनाटन होइके जाबो यहाँ से। लेकिन का बे, तोहरे सब इतना चौंक काहे गयो? जब एको रुपया पैसा नहीं लागे के तब डरात काहे हो? अरे काका, का बताई, का बताई, वो हमार बहिने हुए। आय, तोहार बहिने हो भैया? अरे भैया, ये कैसे हो? हाँ काका, हमार बहिने हुए, लेकिन आज इनके वजह से ना हम बहिने कहे में शर्मिंदगी आवत है कि उतने बड़े हस्ती का हम कैसे कही। अब देखो भाई, हम काव कर सकी था, अच्छा हम चलित बाटे भैया। अब लागत हमार ऑपरेशन नाहीं होइ पाई। अरे यार, चिंता ना करो, काहे परेशान है वो? डॉक्टर और सिस्टर कहाँ गए? अबहिन नाहीं आइन है बच्ची। हैं, बच्ची? आप कौन हैं? बिटिया, तहार हम अभागा मामा होई, जेकरे मेहरारू के वजह से तहार जिंदगी बर्बाद भय रहा बिटिया। ओ, अच्छा, अच्छा। इसका मतलब आप मामी जी हैं और आप मामा जी हैं। हाँ बच्ची, हमें बहुत शर्मिंदगी है अपने आप पे यार, बहुत शर्मिंदगी है बच्ची, का करी? हमें माफ कियो हमार गुड़िया रानी, माफ कियो हमें। अपने किहे के सजा हम भुगतित है, बहुत भुगतन, बहुत भुगतन बच्ची, बहुत भुगतन। अरे मामी जी, आप परेशान ना होइए, आप बहुत अच्छी जगह आ गई हैं। अब आपका इलाज हो जाएगा और एक पैसा भी नहीं लगेगा और ठीक हो जाएंगी, आप परेशान ना होइए, ठीक है? जो इंसान, इसीलिए कहा जाता है कि कभी गलत काम नहीं करना चाहिए, कर्म हमेशा अच्छे करो। हमार बिटिया रानी, हमें अपने किहे पर बहुत पछतावा है, बहुत पछतावा है, लेकिन अब का कर सकी थे, कुछ कह तो नहीं सकी थे बिटिया रानी। नहीं, नहीं मामी जी, आप परेशान ना होइए, मैं डॉक्टर से बात कर लेती हूँ, आपका ऑपरेशन वगैरह सब अच्छे से कर देंगे। मैम, आप कुछ बुलाई हैं मुझे अर्जेंट में? हाँ, मैं अर्जेंट में इसलिए तुमको बुलाई हूँ कि ये हमारी मामी हैं और मामा हैं, इनका देख रेख अच्छे से करना, ठीक है? इन्हें किसी प्रकार की दिक्कत ना होने पाए। ठीक है मैम। तो ठीक है, आप सब जाइए, मामी जी का ऑपरेशन करवाइए जल्दी से जल्दी। बच्ची, हम का बताई, ये कहा है कि कबो गलत नाहीं करे के चाही। ये हद तक तो छोड़ी दियो कि दोबारा अगर उनसे जिंदगी मुलाकात हुए ना, तो कम से कम बोले लायक रहो कि हाँ, सामने बोल दियो, बतवाई लियो। लेकिन बच्ची, हम बहुत बुरा करम किहन, बहुत बुरा करम किहन सबके साथे। मामी जी देखिए, पछतावा मत करिए, ठीक है? जो जैसा कर्म करेगा उसको वैसा ही फल मिलेगा, इसीलिए कहा जाता है कि कर्म हमेशा अच्छे करो। ये हरामजादी ऐसन जिद बांधे रही, यही की वजह से घर दुआर सब तहस नहस होइ गए। कल्लू के पापा, ए कल्लू के पापा। का हुआ? अब हम नाई बचब, अब हम नाई बचब, मौतिया हमें घेरे है चारों तरफ से। नहीं मामी जी, आप परेशान ना होइए, आप ठीक हो जाएंगी, आप अच्छी जगह आ गई हैं। अरे हमार बच्चे, हम का कही, आज हम मरित है ना, तो हम रोगवा से नाई मरित है। जौन हम बुरा करमवा किहन है, उ करमवा हमें मार रहा है। आज अपने बुरे करमवा के वजह से हम मरित है तड़प तड़प के यहाँ। बच्ची, कौनो रोगवा हमार कुछ नाई कइ पइहैं, लेकिन करमवा बुरा करे के नाते से आज हम घुट घुट के मरित है बच्ची। बहुत बड़ी गुनहगार है तहार, बहुत बड़ी गुनहगार है। हे भगवान, हमरे आत्मा के शांति दियो। अरे दादा, पेटवा फट जाई अब्बे। अरे मैया, अरे दादा। का है बाबू, का है? का है बाबू, का है? का होइगा तुम्हें? अब हम नहीं बचब। अरे ऐसी बात नहीं, डॉक्टर, डॉक्टर। हाँ मैम। जल्दी से इनको ले जाओ ऑपरेशन थिएटर में। बाबू, बाबू, तुहे कुछ नाहीं होई। बाबू, तुहे कुछ नाहीं, ठीक होइ जाबो तू। नहीं बाबू, अब हमार लास्ट समय चल रहा है। मैम, अब इनका बचना असंभव है। Sorry ma'am. बाबू, आज हम बहुत अच्छी मौत मरित है, जेकर गुनाहगार है, तेकरे सामने है। हे भगवान, अब ना तड़फाओ, अब बुलाई लियो। बच्ची, माफ कर दियो हमें, माफ कर दियो। अरे नहीं मामी जी, नहीं मामी जी, हम कभी आपको गुनहगार नहीं समझ रही हूँ मामी जी। मामी जी, आप ऐसा मत कहिए मामी जी, मैं आपको गुनहगार नहीं समझती हूँ। हाँ बिटिया, अपने करनी फल भोगित है। अरे हमरे कल्लू के अम्मा, अरे हमारी कल्लू के अम्मा। मामा जी, प्लीज मत रोइए मामा जी, होली को कौन टाल सकता है? जो लिखा होता है किस्मत में, वो होके रहता है मामा जी, मत रोइए। अरे हमार बच्ची, बहुत बड़ा गुनहगार है तोहार हमहूँ। हमें मामा न कहो बच्ची, हम तोहरे मामा कहलावे के काबिल नाहीं है। ई अभागिन के चलते ई तो मरिस मौत के कच्ची मछरी अस। हमहूँ मरब ऐसे, भगवान हमहूँ के मौत दे दियो। नहीं मामा जी, मैं आप सबको दोषीदार नहीं मानती हूँ। आपको दोषी मानकर हमारे भाग की रेखा नहीं बदल जाएगी मामा जी। जो मेरे किस्मत में लिखा था, वो हमारे साथ हुआ। भैया बहिनी बाबू, भैया बहिनी बाबू, गलत कबो जिंदगी में नाहीं करे के चाही, कबो नाहीं करे के चाही। भगवान बहुत बुरी सजा दिए थे, बहुत बुरी सजा दिए थे।